हाय गाइस, मैं हूँ पूजा और आज मैं जा रही हूँ दिल्ली। तो मैं यहाँ मछली शहर बस अड्डा पे पहुँच चुकी हूँ। बस रोली का इंतज़ार कर रही हूँ और रोली आने वाली है और हम दोनों साथ में ही जा रहे हैं और खूब घूमेंगे और बहुत ज़्यादा वीडियो बनाएंगे और दोनों साथ में ही जाएंगे। और वो रोली है, आदर्श है और ये है मेरे पति, ये भी जा रहे हैं। उधर के मुँह कर खड़े हैं, हमको नहीं देख रहे हैं, मैं ब्लॉग बना रही हूँ। तो दोस्तों, आप सब अपना आशीर्वाद और प्यार दुलार बनाए ही रहना। आप सबके ही वजह से आज मैं बहुत आगे चल रही हूँ और आप सबका ऐसा ही प्यार दुलार रहा तो मैं काफ़ी आगे बन जाऊँगी, एक अच्छी यूट्यूबर बन जाऊँगी और अपने अवधी का ही नाम रोशन करूँगी। मैं जौनपुर से हूँ गाइस, लेकिन आज मुझे बहुत कष्ट हो रहा है कि आज मैं अपने परिवार को छोड़कर मैं दिल्ली जा रही हूँ। चेहरे पे जो हँसी है ना, हँसी तो है, मैं जा रही हूँ, लेकिन थोड़ा मुझे दुख है, मैं परिवार से दूर जा रही हूँ और तो जाऊँगी। ए देखा। सो हेलो गाइस, हम लोग आ गए हैं, जा रहे हैं घूमने, मजा आएगा बहुत। खूब मजा आए। और ऐसा ना लेकिन तो ही चाप के बुलेट जाबू। हेंग, हम चापब तो वही के। वही होरी पकड़े। हाँ। देखा भैया, हम सब जात है आज मजा लेवे ट्रेन में। हाँ, घूमे, वही तो उधर ही मजा एसी में। व्यस्त करना है ना, थोड़ा दिमाग और हमरे सीट पे जहाँ बैठू, तहाँ कान तोड़े। कान तोड़े। 2 घंटा वेट किए इनका, तब जाके वहीं पहुँची ना। हमसे कॉमेडी बनवा जाए ट्रेन में सारे के, काहे कि पूरा डब्बो ही आपन रहे ना। हाँ, पूरा डब्बो ही आपन रहे। हमरे सब बात कहेगी। कौनो बैठी कहीं रे रे उठ सारे। और ये देखा, अब तनी भैया इनसे मिलना, बहुत दिन के बाद मिलत है ना, देखा। आदर्श। भैया, एक नाते बहुत दिन के बाद मिले थे। ये सब दुखवा ही रेले लागत है, नमय से उल्टा सीधा बोले लागत है। एक नाते हम सब सोचित भाई लंबा ही रहे। ए भैया, इनका बोलिया गलत बा, देखा ही हमार भलुआवा नंदोई है। हमार बोलिया एकदम घमंडी टाइप ना। नहीं। बात नहीं बा। ऐसा ना नंदोई ऐसे बोलबे करत है, हमार नंदोई है। और देखा है ना, उलिया एक तो के सारे मुस्कियाता हो। आदर्श के बार उड़त बा, ए, वाह। अरे, आदर्श हीरो है पूरे। हीरो है। अब आ जात गई, जल्दी बसिए छी, हाँ। अरे, कम से कम खड़ा है, 4 बज गए। उसके बाद जाएंगे, फिर अगले वीडियो मिलते हैं तब। उस पे आरपीएम सेट रहता है। बसिए ढेर लेट चले, हम तो कहते खनवा नहीं क्या खा लेवा जाए। जौन का नहीं, जाए दे, ट्रेन में देखा जाए ना, और सब लिए ही सुना जाए। तोहरे पे आरपीएम कितना बा? यार देखो, ये सब खाना वो तो अलग आदर्श होता है ना, ठीक तो बा। यार, खुद से देना देखो, ठीक बता रहा है। हाँ, मांगना नहीं चाहिए। हमारा हाँ ब्लॉक 17। गाइस, पूजा जी आज नहाई नहीं है, ना ब्रश की हैं। 17 नहात बा। रोहित बल्कि 23 वैसे चला जाए। दूल्हा 4 दिन से नहाए ना। हमार 17, 16, 18। बालुआ, एक दिन भला है, दूसरे एक दिन के, एक दिन हाथ ना। इनकर 23 आठ। खाली ठंडी में खिचड़ी खाई। ये देखा भैया, बहुत हमें डर लागत है, हमें बहकाए के ना ले जाए। तो 25-25 बा। 23 दिल्ली लेके जाता है इनका। 25 बा, वो है 23 देखिए। पता नहीं, हमने उसको बोला हमार 17, 18, 17, 18। अभी जब तक नहीं आ पाई थी, जब जरूरत थी, तो वो हुआ कि कंटेंट कैसे बा? मतलब फिर हमने बड़ा, जैसे करना है तो बताओ। बड़ा नहीं, मैं पढ़ रही हूँ, 5000 व्यू जाए, लेकिन ये भाई इतना देर तक आदमी 5000 नहीं देखे। छोट वीडियो रहे, देखिए भैया, कैसे बात कर रहे हैं। आदर्श का मुंह हिला हिला के बात कर रहे हैं। दा, हमें पकड़ ले। दा, दा, हमें पकड़ ले। तो हेलो गाइज, आप लोगों को पहचान में आ रहे होंगे। हाँ, वही कार्टून वाले। वही कार्टून वाले टकलावा चुंडावा मुंडा। कंडक्टर साहब है। बस का टिकट फ्री। कंडक्टर साहब अपन मेहरारू लिए काटता रहता है। नो, तो मेहरारू काटा, तू मनई काटता है। टिकट काटत काटत इनकर खुदे कट गया हुआ। हाँ, हाँ, यही सब कटवावा था भैया। यही सब कटवावा। यही लागत है, डर के कटवाई के आए, तब इनके बोलते हैं यार, कटवाई। ला पूजा से बतिया, रोली घमंडी है। रोली घमंडी है। अरे भैया, देखा, ऐसे ननद घमंडी होत ही। ई तो कहे वाली बात। जब भौजी कुछ दे ना, घमंडी हो जा। ननद ऐठबे करत ही ना। हाँ, झाड़ी मांगे और दे अगर ना। ननद ढेर हो जाए, भौजी खुदे और घमंडी हो जाए। नंदियो ज्यादा नहीं, नंदोही हमार भलुआवा चरत रहा, देखा यार। ये भलुआवा। मारे लगी गाड़े के। नहीं हो इतना खराब। कुल कोर्स डली जनता ही हम। तो ऐसन कुछ जिन बोला अटपटा। ए, करे बाबा, सीर बाबा। एक ते हम और रोली, ऐसे हम नहीं कर रहे, शॉर्ट वीडियो डाल रहे हैं। नहीं, नहीं, तुम चला यार, गर्मा था भाई, ये सब कुछ भी डाल देते हैं। आदर्श बैठे रहा थे, देखा कहा था। अब भाई देखा क्या कुल्ला करे जा, तब कैमरा जाए। रोज अपना तो सुबह उठ के 1 घंटा चल लो, रनिंग कर लो, तो बहुत है। आदर्श बैठ रहा थे, आदर्श बैठ रहा थे और रोली तो डरा थे नहीं आई। डराबो? अगर हम तो डराई का है, नकली पोछ ले बैठ के। बड़ा का मारा।